मेरा तो कुछ भी नहीं। अरे वाह बिटिया रानी, कहाँ जाती हो गुड़िया? ए दादी, हम जाइत है बड़की अम्मा के साथे भोले बाबा का परछे। चला बिटिया, चला हाली हाली, बहुत देर होत बाटे। 2 मिनट रुक जाओ बड़की अम्मा, बाबू हमरे उतना ही अब दूधा ले आवे दिया। ओ गुड़िया रानी, ले आन, ले आन एक लोटा दूध, ले जाओ भोले बाबा का परछो। हे बिटिया रानी, ई दूध तो है के भोले बाबा खाती, आ ई तो कहे रहो कि हरी साड़ी, आ हरी चूड़ी ले आयो। ई महतारी के यहाँ चढ़ाइबो, गौरा माई का, त इह लियो। हे बापूजी, तू कितना अच्छा बाटा, जौन जौन हम कहन सब कुछ लायो, कुछ भी नाहीं भुलाने हो। वाह वाह, हमरे पीठ पीछे कितना धन लुटावा जात है। अरे बाप रे, आइ गे सुरसा डाइन। कहा है, हम कहन कि हमरे खातिर हरी साड़ी, हरी चूड़ी लाई दिया, त तोरे कंगाली छाए रहा, एक्को रुपया नाहीं रहा। अब कहाँ से तमाम रुपया निकल गए, आ? अरे, वो मलकिन नाराज ना हुओ ना, देवी देवता का चढ़ावे के रहा, त हम कौनो इंतजाम कई के ले आयन। चला ठीक है, इंतजाम तो होइगा, देवी देवता खातिर इंतजाम होइगा, तो हमरे हिस्सा में आई, हमरे हिस्सा में, यहाँ लाओ। अरे मलकिन, ई तू का करत हो? हम बिटिया खातिर लान है, बिटिया जात ही पूजा करे, त ऐसा ना करो तू, इतना अंधेर, इतना गलती ना करो। हे मम्मी, दई दिया, दई दिया, लोटवा का दूधवा हम भोले बाबा का चढ़ाइबे। सड़िया दे दे, चूड़िया दे दिया। हे मम्मी, दई दिया। हम मानता किए रहन कि हम पास होइ जाब, त पार्वती जी का, महारानी का हम साड़ी या चूड़ी चढ़ाइब सावन मा, त मम्मी, हमार मानता पूरा होए दिया। हिया हमार नान भरे के बिटिया भूख के मारा रोवत ही, हाँ, दूध मांगत ही। आ ना दूध हम दई दी, लई जा हुआँ पत्थर पनिया दूध ढरकावे। इतना फालतू नाहीं ना हमरे मर्द कमाही कि ले ले आवे तुहका दिया, आ लेके जा तू पत्थर पनिया दूध ढरकाओ। आ साड़ी ले जा हुआँ पत्थर पनिया ओढ़ाई दिया, साड़ी चूड़ी। हाँ? ई का कहा तू छोटका? भोले बाबा के बारे में ऐसन ना कहा, ना कहा वैसे। तू नाहीं मानो जानत हो तो भले ना मानो, लेकिन ऐसन पत्थर पत्थर तो ना कहा हमरन के भोले बाबा का। ठीक है, हम दई देता है, दूध दई देता है, ले जा तू ढरकाओ, लेकिन दूध दई दिया, अब दो चार घूंट पी के। ले, ले, ले जा, ले, ले जा, ले, ले जा, दूध चढ़ा, ले, ले जा। अरे दुलहिन, भगवान से तू नाहीं डराती हो, इतना तू मन बढ़ा होइ गई है। तू तो बूढ़ा चुप्पा बैठी रहो, आवाज निकालू भरना, नहीं ठीक ना खाइए का जाने रही हो। सारा गलती बेटवा का हमरे है, सारा गलती। हम कहन ना कि भैया रे दूसर मेहरारू ना लाओ, ना लाओ, तोरे बिटिया के सांसत होइ जाई, आ तोरे महतरिया के सांसत होइ जाई। बाकी बेटवा हमार माना नाहीं, ले आए, ले आए दूसर मेहरी। अब भोगो, खुदो भोगो दहिजरा, आ तोहरे बिटिया भोगे, हमहू का भोगाओ। हे मम्मी, हम हाथ जोड़ी तो तोहरे गोड़े गिरी था। दूधवा तो जूठ कई दे, चला कौनो नाहीं मम्मी, ले जाब हम जल चढ़ाई दे भोलेनाथ का। जल चढ़ाई दे मनाए भोलेनाथ का। हे मम्मी, सड़िया आ चूड़िया हमें दे दिया। हम हाथ जोड़ तो मम्मी तोहरे गोड़े गिरी था, सड़िया चूड़िया हमें दे दिया। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, चल, हम तरस खा गएन तोरे पर, साड़ी चूड़ी दे देब तोका, लेकिन चल, नल पर धरा बाटे, एक खैंचा बर्तन माज, आ ओकरे बाद मा धरा बाटे दो टब्बे के कपड़ा, ओका धो, ओकरे बाद मा हम तुहका दियब। ए छोटका, जाए जा, हम हो जाइत है, बिटिया जाए पूजा पाठ के आई भोले बाबा का, तह लगे आई त बिटिया काम कई देई, तहा जौन कहबू तौन काम कई देई। ना, ऐसन होइ नहीं सकत है, पहले काम करा, ओकरे बाद घर मा से गोड़े निकरिहैं बहिरे। ठीक है मम्मी, जौन कहा चला काम कई दी तब जाई। सोचन ना कि जल वल चढ़ाए आई, एकरे बाद आई पानी वानी पियावे। भूखी हन मारे प्यास के लागे बिना भोले बाबा के जल चढ़ाए कैसे पानी पी ली? हे भोले बाबा, हमार मदद करो, हमरे चक्कर आवत है, चक्कर आवत है पानी बिना। तुहका जल नाहीं चढ़ान त कैसे हम पानी पी ली? हे भोले बाबा, हे भोले बाबा, हमरे मम्मी का सद्बुद्धि दिया। जौन दूध हम मंगान तुहका चढ़ावे खातिर, तौन हमरे मम्मी जुठार दी। हमें माफ किया, हमरे मम्मी को माफ कइ दिया। ओ बिटिया रानी, बिटिया रानी। हाँ, हाँ बाबूजी। हे गुड़िया रानी, हमें माफ कइ दियो। हम तोहार भलाई सोच के आपन दूसर शादी केहेन ना कि तोहरे खातिर हम मम्मी ले आई, तोहे महतारी के प्यार देई, लेकिन हमें का पता रहा कि अइसन के डाइन मिल जाई, डाइन। हे बाबूजी, तहार कौनो गलती नाहीं है, छोड़ो, जाए दियो। हमार नसीबिये खराब, हमरे नसीब में महतारी के प्यार नाहीं लिखा, त कहाँ से पइबे? अपने आप का ना कोसो बाबूजी, हमरे किस्मत के दोष है, किस्मत के। अच्छा बिटिया रानी, तो उपास ही हो ना, बरत ही हो ना, लियो, केला लान है, खाई लियो। अच्छा, त एन्हे चुरैलिया का केरा, सेव, संतरा, फल फ्रूट खवावा जाता है, हाँ? कहाँ है? एन्हे एक ठो बाटिन, हमरा एक ठो बिटिया बा दान भरे का, हाँ? तो नहीं का चाही? हेलो, हेलो, हमें दो केरा, हेलो। हाँ? हम कौनो सामान कहब लावे का चाहे पैसा मांगब, त तू नंगा झेरी देखावे लगबो, ले पैसा ना पैसा, ई कहाँ से पैसा निकलता है, आ? अहे महारानी, तुसे हम कहे रहन कि पूरा काम खतम करी, वा? पूरा काम, एको काम अबे खतम नाहीं कियो। सारा बर्तन वैसे पड़ा बाटे, सारा कपड़ा वैसे पड़ा बाटे। हे मलकिन, बेचारी भूखी पियासी है, एकरे चक्कर आवत होई, अबहीं पनिया नाहीं पिए ही। इतना ना सताओ एका, इतना ना सताओ। तोहरे ज्यादा दर्द लागत हुए ना, त तुही मांज धोए लियो बर्तन कुर्तन, कपड़ा लत्ता धोए छांट लियो, समझो कि नहीं? हे बाबूजी, आप कुछ ना बोला, मम्मी से झगड़ा ना करा, जाओ अपन काम देखो, अब हम सब काम खतम कर दी थे, जाओ। हे मम्मी, ठीक है, जाओ आप आराम करो, हम अब सारा काम कर दी थे। हाय रे हमार किस्मत, हम अपने बिटिया के इतना तकलीफ मा देखी त। हे भगवान, कहूँ इनके नीक जोड़ी लगाए देते हो, कहूँ शादी न बियाह कर देते, कहना मेर जाती हमार बिटिया रानी, राज करतीन अपने घरे, ये घरे तो न दुखाई दुखाए, दुखाई दुखाए। हे भगवान। हे, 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 ऐसा कैसे शादी ब्याह कर देता हो? कितना रुपया लागी शादी ब्याह करे में? तू शादी ब्याह ना ढूंढो, हम ढूंढब शादी ब्याह, हम करब ए बिटिया के ब्याह। नाहीं, नाहीं, तुहें कौनो तकलीफ उठावे के जरूरत ना है अभी। ए बिटिया के बाप जिंदा है, जो कुछ करे के होई हम करब। तू हमरे बिटिया खातिर नीक घर बर नाहीं, जियल कैद सजा वाला कौनो घर ढूंढबो, आ कौनो मनई नाहीं, शैतान है कौनो ढूंढबो, शैतान है। अरे हे मालिक, बहुत अच्छा सुझाव दिया। हमरे निगाह में आइ गए, आइ गए एक ठो रिश्ता। हाँ, जाइत है, ई लागे बात करित है, जाइत है। अरे वाह बाबू, हम तो कैसे बलवान है ना कि हम तहरे घर के बहुत नाम, बहुत तारीफ सुने हई। का हमरे घरे तारीफ करे लायक है? एक ठो भाई हमार देखत हो, कैसन बौरान पगलहा बाटे, एक हम ही कंट्रोल कर पाइत है, और सारा घर के परिवार सारे परेशान नहत हैं ऐसे। बस ई हमरे बात मानत है, हम एका काबू मा कर पाइत है। कहूँ ऐसी भागत है, कहूँ ऐसी भागत है, कहूँ नदी नाला मा कूद जाई, कहूँ नाची, कहूँ कूदी, कहूँ कुछ बाजा उजा सुनी तो भागे लागी, सनपाती जाई। बहुत परेशान है घर भर से ऐसे। लेकिन तो ई पहले ऐसा नाई रहा, कुछ दिन से ऐसन होई गा है। अरे भैया, अब जाए भाई दे, हम जाने तो इनका बड़ा भाई हो, मालिक मीरा तो ही हो। अरे नाही, नाही, हमसे बड़ा यही है, यही मालिक मीरा है, लेकिन तो भाई अब इनके दिमागी हालत नाही ठीक है, तो हम ही का सारा जिम्मेदारी संभाले के पड़त है। एक मिनट, एक मिनट, शांत रह भाई, शांत रह, बच्चा, हम तका जिलेबी खवाइत है, जिलेबी। ए भैया, हम एक बात सुन के आए ना, हम सुने ना कि जे आपन लड़की देई, मतलब, आपन लड़की यह लड़का से शादी करी, ते 10 लाख रुपया पाई। हाँ, सही सुने हो। पंडित जी कहिन है कि इनके शादी करवाई दियो, कौनो किस्मत वाली लड़की मिल जाई, त वही लड़की के माध्यम से इनके दिमाग सही हुई। ए भैया, हम का कहा चाहित है ना कि हमार एक लड़की ही शिव भक्त ही, बहुत बड़ी भक्त ही। शंकर जी ओकर हर बात मानत है, कुछ भी मांगत ही त शंकर जी का बात नाहीं काटत है। त हम अपने लड़किया का सदिया ना तहरे भैया से कराई दियब, शायद तहार भाई ठीक है जाए। हाँ, त बाबू हो, बात पक्की माना त 10 लाख रुपया हमें दियो, हम शादी कर दी अपने लड़की के। धन्य भाग हमार, धन्य भाग, जौन कि अइसन सुकन्या मिली हमरे भाई का। 10 लाख का, यहाँ बीसों लाख दिहे, कौनो लड़की नाई मिलत रही, न देखिन के भाग जात ही, करे ना शादी करब। तो धन्य के महतारी हो कि अइसन पगलेट हमरे भाई के साथे आपन बिटिया ब्याह के लिए तैयार होइ गइउ। धन्य हो महतारी। अरे भागा, भागा, भागा। अरे हे रुक जा भाई, रुक जा भाई, रुक जा। अरे भैया, तनी संभाल के पकड़े रहा इनका। आप चिंता ना करा, इनके देखभाल की जिम्मेदारी हमार है। हाँ, त कुछ कहा सुनो नाई भैया, बात पक्की करबो कि नाही? हमरे बिटियावा के सथवा सदिया करबो अपने भाई क कि नाही? हम तो यह घड़ी के कब से इंतजार करीत है कि हमरे भाई के कब शादी हुए। ल्यो, ई ल्यो मम्मी जी, मौके पर अभी हमरे पास ई सोने का बिस्किट है, रुपया और हम आपका बाद मा देबै। चलो बस शादी के तैयारी करो। अरे मोरी मैया, एतना कुल सोने का बिस्कुट, अबहीं हमें रुपयवा मिली। आहा, गजब। ए बौरहा के सथवा अपने सौतेली बिटियावा का सदिया कइली। सदिया कइ का पठा दिया, अब जाए बौरहवा के सथवा जिंदगी भर ठोकर खाई। हम राज करब राज घर मा बैठ के। ओहो, ढेर कुल रुपया, ढेर कुल सोना चानी। अरे मोरी मैया, वाह रे माया महारानी। हम तो अजब गज होइ गएन, बस मिनटों मा महारानी बनि गएन। अरे माया महारानी। हम कब से तुहका गोहराइत है हो मलकिन, कि ला परोसो खाना खाइ ली, आ तू हियाँ बैठी हयू। अरे मलकिन, ई इतना कीमती सामान कहाँ से खरीद लायू दादा? खेत बारी बेच ढेरी का लागत है? अरे हम खरीदन नाई है, फ्री का पान है, फ्री का। अबहीं तो देखा जा, कितना अबहीं हम धन पाइब फ्री का। अब हमरे लोग का जिंदगी ना आराम से कटी, राजमहल के राजा रानी जैसन। पहिले बताओ, पहिले बताओ, तू इतना सारा धन कहाँ से लायू? अरे, उ का है ना, तोहरे विश्वास नाई होई, हम अपने बिटिया के ना बियाह तय कइ दिहन है, बियाह। हे, इतना धन लइके शादी करबे बिटिया के। अरे, जे वो मुखिया बाटे नाई चौधरी, अपने गाँव के मुखिया, उन्हीं के बेटउआ से अपने बिटिया के शादी तय कइ दिया गा है, रानी बिटिया के, रानी बिटिया के शादी। अरे बाप रे बाप, ई तो का कहत हो? ऐसा नाहीं हो सकत। ओए बहुरहवा से, ओए बहुरहवा से हम अपने बिटिया के शादी ना करब, ना करब तो ना करब। कितना दिन से वह इनाम रखे है 10 लाख रुपया कि हमरे लड़का से जे शादी करी, हाँ, अपने बिटिया के, तक हम 10 लाख रुपया देब। के नाहीं सुनत है? हमहू सुनत रहन, सब सुनत है, हाँ, सब सुनत है, लेकिन केउ अपने बिटिया के शादी ओए बहुरहवा से करे के तैयार नाहीं है। आ तू धन ले आयु है कि अपने बिटिया के शादी कइ देब? अरे हम मारब, तहार हाथ गोड़ टूटि जाई। बाप रे बाप, तू कैसे ऐसा सोच लियो कि हम अपने बिटिया के शादी बौरहा के साथे कइ देब? अपने बिटिया के जिंदगी हम बर्बाद करब का? मने तहार मतिया मारी गई है का? सात जनम लेबो, तब्बो इतना धन न कमा पाइबो, जितना धन एक झटके में आवत बाटे, एक ठो बियाह किहे। बड़ी लालची मेहरारू हो भाई, खाली तुहका धन चाही ना, हमरे बिटिया का जिंदगी, ओकर खुशी, ओसे कुल से तहरा मतलब ना है ना। देखो, हमारी पहिला और आखिरी फैसला है, बियाह होई तहरे रानी बिटिया का, तो वही के साथे, बौरहवे के साथे होई। अब अगर ना किहा शादी बियाह, तो हम कुआं नारा लइ लेब, जाब कटि डूबि मरब, जानो कि नहीं, तहरे घर में हम रहब ना तहरे साथे। हाँ? जाबा कहूँ लइ लेबा नदी नारा, बस छुट्टी पा जाबो। तू आ तहार बिटिया राज करो, मौज करो ही घर में। हे बाबूजी, बाबूजी। हाँ, हाँ, बिटिया रानी। हे बाबूजी, हमरे नाता अम्मा का दुख का तकलीफ हुआ, तहरे दोनों जने का जिंदगी में खट हमेशा लड़ाई झगड़ा खटर पटर रहा, ये हम बिल्कुल भी नहीं चाहत हन। जैसे अम्मा चाहत ही ना, मम्मी हमरे जैसन करिहे, हमरे भलाई के लिए ही करिहे। जैसन करत ही वैसन कराई दिया। हमरे खातिर वो घर न छोड़े, कहूँ न जाए। लेकिन बिटिया। लेकिन वेकिन कुछ नहीं बाबूजी, आप शांत रहो, भगवान पे भरोसा रखो। अगर हमरे करम किस्मत में पगलेट है बौरहा लिखा होई ना, तो का केउ मेट नहीं सकत है। हे बाबूजी, मम्मी जैसन करे वैसन ही करे दिया, शायद हमरे भोले बाबा का यह इच्छा हुए। जब हम शादी से इनकार करब तो मम्मी घर छोड़ के चली जइहैं, और मम्मी बिना तू ना रह पइबो पापा। ए हमार बाबू, ए हमार पापा, सब कुछ तू हमार हो। तो मान जाओ, मान जाओ, जौन कुछ मम्मी कहा थी। ए हमार बिटिया, तू कितना महान है, दूसरे के बारे में कितना सोचत हो। भगवान तहार सहायता करें।